और तेज। इनका बताइत है, अब्बे इनके दिमाग खराब बाटे, पुरान पंखा हमें दइ दिहिन है। हे दुकानदार, ई पंखा दिए हो हमें? चूतिया समझे हो का तू हमें? लइ गए यार, चलबे नहीं किहिसी। अरे यार, एकदम सही रहा है यार, यहाँ। सही नहीं सब रहा, चूतिया बना के धंधा खोले हैं। यार, चूतिया हम बनाए, चूतिया तो खुदे हो। मेहरारू हुआँ गरमाई गए जौन है, यही तरीके गर्मी होत बा, भपसत बाटे। तुहसे के मारा कहेन नवा पंखा लेके जाओ, लेकिन तुम्हें पुरनका पसंद आ गया, तो हमार कौन गलती है यार? अब फर्जी न बोलो, हमें कौनो दूसर पंखा दी वही पैसा मा। देखो, ई वाला पंखा है या ई वाला, नंबर 1 के पंखा है भैया। ई कै रुपया के? मात्र 1800 के है। मात्र 1800 के है, लूट लियो। चूतिया समझे हो का तू हमें? 18-18 न देबे, जौन 1500 का हो दे दी, और मैं दियो पंखा। अरे यार, अब ऐसे थोड़ा हुआ था, अब तहार बात है, चलो 1500 रुपया लाग जे मात्र, बस इससे कम ना हो पाए। और नंबर 1 का पंखा लियो, 4-6 साल चलउबो। 1500 ना दिया ना तोहार ना हमार, 1300 रुपया लियो, छोड़ो। 1300? और का, 900 रुपया दे हैं, 400 रुपया लियो। तहार बात है तो ठीक है, 1300 में दे दियो। 900 दे रहे हैं, लियो 400 रुपया आपन पकड़ो। 400 नहीं भैया, 1300 दियोगे पूरा। अरे यार, 900 रुपया दे नहीं यार, चूतिया समझे हो का तू एकदम से? अरे यार, तो पंखा तहार होइ गवा ना अब। अरे तोहरे खियाँ से तो ले गए ना, परसों तो ले गए ना। अरे भैया, हमरे खियाँ से खरीद के ले गए, तोहरे तो भवा यार, ओका हम का करे पुरान पंखा, पुरान पंखा कहूँ खरीदे थे दुकान वाले? यस पंखा देख चाहिए कबाड़ यार। अब तू नहीं जाना यार, ले जा से पहले हम तो कहत रहन नवा ले जाओ यार, उल्टवासी बतलात हो, यही सब बाटे, कुछ कह दो दुकानदार खराब हैं। मगर तुम्हें सोचे के चाहिए ना, नवा ले जात हो, पुरान ले जात हो। यार नीक फंसाए हो भाई साहब। 1300 रुपया दे, एका ले जाओ, नहीं तो 1800 से नीचे बेचित नहीं भैया हम। रोजी कसम खा के कहित बाटे। बहुत जिद्दी आदमी हो, लियो तो 1300 लियो यार, दोबारा तोहरे दुकान पे हम देखाए न परबे। अब तो फंसाए पाइन गा हो, लियो। और जे जे मिले रास्ता में सबसे बता दी, केहू ना तोहरे दुकान पे आए। तो मेहरारू खइहस नाधे बाटे, तो पंखा हम ले जाइत बाटे, नहीं तोहरे दुकान पे हम आइत। ओरिजिनल सामान है, ले जाओ, याद करो भैया, हम फिर याद करत हन, याद करत हन। पुरान रहा, पुरान सामान कोनो गारंटी हो? ये का फुल गारंटी है, कोनो चीज खराब नहीं, बताओ यार, आधी रात तैयार रहबे हम। भाई साहब, ये बर जे पंखवा, तब्बो तोरे खिया ना हुए बनवावे अब। लेके चूतिया समझे हैं एकदम से। लेके जाए थे तो मेहरारू बात ना हुआ था ना, यही तरीके गरमसत बाटे, नहीं तो हम दोबारा तोरे खिया आइत ना। लो काकी, आपन तेल तो। अच्छा बहिनी, बहिनी, एक सवाल पूछी? का बा काकी? तू लोग के गर्मी नहीं लगत है? अरे बहिनी, इतना भपसत है, बिना पंखा के कैसे रही लेत हू? हमरे हियाँ तिनकियो लाइट चली जाते, बर्दाश्त नहीं होते। और जब से गड़बड़ नवा कूलर लाए हैं ना, तब से कूलर के सामने से हम हटित नहीं है। अरे भइयो से कहि देउ, ले आवे कूलर वूलर, बैठो वही के सामने। अरे काकी, काव बताई, एक ठो कूलर रहा, उ बिगड़ गा, ओका बनवावे के जगह और बिगाड़ दिहिन। आज कहन जाओ फर्राटा लेके आए जाओ, तो पुरान फर्राटा लेके आए गए, वहू बर गा। अब गए हैं, देखो का लेके आवत हैं। लेकिन बहिनी, एक बात कहब, बहुत संतोषी हो तू। हमरे हियाँ अगर पंखा ना रहे ना, तो गड़बड़ के जिया भारू कइ दी। अच्छा बहिनी, हम चली थे, हाँ, तोहार तेल वापस कइ देबे। हाँ, हाँ, ठीक है काकी। कहाँ आई रहीन काकी? आई रही तेल लिए। जैसे तुम्हें थोड़ा खलाहर मिलत है ना, तो परपंच पंचायत करे चालू कर दिए थे। और पूछे हुइहैं कि पंखा तोरे एक ठी नहीं ना, तू बताए होबू। तो हमार बेइज्जती करे में बड़ा मजा आवत है। लियो लायन नवा, जो तू चाहत रही हू आज वही भवा। अब एकरे सामने से तू हटिउ ना, चलाई तहन। सगर दुपहरिया मर गया नहीं माँ। हाँ, रोप लियो, रोप लियो सगरो। अरे थोड़ा इधर करी हो। सगर दुपहरिया मरेन हम, थोड़ा यहर करी हो। देखत है हम करिया होइ गएन। अब पूरा नात रिश्तेदार में बताए दियो, हमरो पंखा है, नवा पंखा आवा है। जान कितना 5000 मांगत रहा, तो बहुत कहे सुने जौन है 1500 में बगदायन है का। टोटल कुल मिलाए के 3000 के पड़ा बाटे ई। कुछ हमरो रास्ता खर्चा लागत है, सब जोड़ जाड़ के 3000 के पड़ा है। ये मोहल्ला भरे मा जो तू किज्जी भरे में पुआए लागत हूँ, ये मोहल्ला में और केहू नवा पंखा आवा है अब के सीजन मा? देखो तो एकदम ठंडी हवा दियत बा, कूलर फेल बा, हम तो कहित है। हाँ, हाँ, हाँ। अब कम से कम मान चलो 8 से 10 साल के फुर्सत मिल गए। कम से कम। और अपने नैहरे जतना तोहार नात रिश्तेदार, बुआ के लड़की, मौसी के लड़की, मामा के लड़की, जतना जानत हो, सबका फोन करके बताए दियो कि हमरे नवा पंखा आवा बाटे। और वैसे तू कचर कचर लगाए रहत हो। धुआं कहाँ से आवत बा? अरे, बरिया का है? बैठे, बैठे। बस, यही नवा पंखा लावा रहे हो। दीदी बहिनी का बताए दी, मोहल्ला वालन का फोन करके बताए दी, रिश्तेदारन का बताए दी कि 8-10 साल का फुर्सत मिल गए बाय। ठीक है, बताए दी है। अरे सुनता हूँ बड़का काकी। बताए नहीं, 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 बैठो, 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 बैठो। असल बात हम पैसवा ज्यादा से ज्यादा दे के आन है, लेकिन अब काव करी, नसीबे खराब बा। एक पंखा लेके आन, ओहू बरिगा, दूसर लेके आन, एहू बरिगा। हमें लागत कहूँ फाल्ट है लाइट वाइट में, ओकर देखावे के पड़े। तो केहू सांस ना लियो कि हमरे पंखा रहा बरिगा, हम दूसर जाइत हन लेके आओ, अब की चाहे जितना महंग मिले लेके आउबे। तू परेशान ना हो, बात कहूँ लीकेज ना हुए दिहूँ। अब नकुना ना फुलाओ भाई, बात बात पे नकुना फुलाए लिए, पता नहीं का हो। हम लेके आई है, बस गयन फर से झट से आयन। अब की जौन पंखा लायो, मजबूत लायो, टिकाऊ लायो, चले 2-4 साल और लाइट कम खाए। और हाँ, जरे बरे वाला काम ना रहे। पता नहीं कैसे पंखा ले आवत हैं। आज चलित हन कि तुम्हें पैसे दे हैं कि तो पंखे दे हैं, साले का एकदम से चूतिया समझे हैं हमें। कहाँ गए हो दुकानदार? ए भैया दुकानदार। हाँ? निवेदन है भैया, ये पंखा ले लियो, हमार पैसा दे दियो भैया, हम थक गए हैं यार। और संझा सवेरे हमार मेहरारू गरियावत है यार। अरे यार, बढ़िया चलत का भवा? बरि गया यार, 2 दिन में यार, वहाँ बतावत हो। बरि गया? आधी रात के बिगड़े बतायो। कब बरा है? दोपहरिया में बरि गया यार। दोपहरिया कौन गारंटी यार, रात में बरा हो तो गारंटी लेते ना हम। उसे कहे ना आधी रात में बरे तो बताओ। का हुए, एक ही बताओ बस। पंखा यार, कैसे बरि गवा? ओह। का बा? स्टेबलाइजर तो लगा है नहीं, लाइट तेज दिन भाई बर गए। अरे यार, स्टेबलाइजर खरीद के ले जाई हम। अब यार का करी, ओमन देखो, लाइट तेज धीम हुए, गारंटी नहीं होता है। हाँ, तार वार कहूँ कटा होता है तो हम बदल देते हैं, ओकर कोनो दिक्कत ना रही है। हे भैया दुकानदार, कौनो ऑप्शन बताओ यार, का करी हम? यार देखो, तू मित्र हो तो तुम्हें हम बताइत हन कि इस समय हमारे यहाँ ऑफर चलता है, 4000 के सीलिंग फैन है, वोका लेबो तो एक पंखा आपका मुफ्त मिले ओकरे साथ में। अच्छा। और जो मुफ्त मिले, वोकर क्वालिटी भाई लाजवाब है। ना बिजली के ओमन टेंशन है, और ना बरे के, ना फूके के। पीढ़ी पार हो जाए, पीढ़ी। अगर खराब हो जाए, भगवान के साथ जमीन जायदाद तोहे नाम लिख दी हम। 4000 रुपया दियो, भर दे ले जाओ, तू पंखा मुफ्त साथ ओकरे। अच्छा, हे भैया, मानो उ पंखवा हम ना ली, फ्री वाला ली। अरे यार, बहुत कंजूस आदमी हो यार तू। अब देखो, मेरे पास पैसा को नहीं ना, और उतना हम पैसा तुम्हें देहे बाटे, जोन कहा वही, हमें एको रुपया ना दी वापस। चलो, चलो, ठीक है, ठीक है, तो आप फ्री वाला हम दे दी था ना, व्यवहारी हो, लेकिन ये दोनों पैसा भैया वापस ना होए, हम पहले बता देते हैं। कुछ ना होए, 1000, 500? ये एको रुपया ना होए। अरे यार, 2-3 हजार सब होइगा बाटे। मन कहे का ले जाओ, मन कहे यहाँ रह दियो, वो वाला हम तुम्हें देते हैं, लेके जाओ। का करबे, का ले यार, लच्छी खावे, लाओ दे दियो। आपके चलो, पंखा जिंदगी है। भर तो फुर्सत तो मिली। 4000 के लेते हो तो या नंबर एक के पंखा, ये वाली फ्री मिलता है। अच्छा। हाँ। पूरी जिंदगी ना बिगड़े ना? पूरी जिंदगी ना बिगड़े। ना बरे? हाँ। लाइट धीम तेज से कोनो मतलब नहीं। अरे ना यार, कितना तू 11,000 में लगा देबो, तब्बो ना बिगड़े। अच्छा। देखा ले जाओ, घर ही खोले हो, हियाँ ना खोलो भाई। हाँ, व्यवहार ही उतना कह दें, तो दुकानी पावा रहे हो, नहीं क्योंकि दिन नहीं जाता है। अभी चाहे बरे, चाहे चले, चाहे ना चले, दोबारा महाराज से दुकान पे ना हुए हम। अरे यार, तो रिसिया जात हो यार। नहीं, रिसिया के नहीं, हम थक गहन मेहरारू से अपने। संझा सवेरे दिन रात के करकसा, ये तरीके गर्मी जैसे हमहिन ओकरे तत्ता बार के छुआइत बाटे। ओ भैया, मेहरारू से तुही ना, सभे तंग बाटे ना। बाकी एका ले जाओ, गर्मी के सीजन है, भौजी गरमात हुई, लेके जाओ, थोड़ा ठंडी लागे। अच्छा, अच्छा। हाँ। तो चली तहन भैया, बहुत बहुत धन्यवाद, तोहार जिंदगी भर के ठेका ले ले हो तू। आधी रात खराब है भैया, फोन करो हमें तू। अरे यार, अजीब आदमी हो, हम आधी रात के तुहें काहे फोन करबे? अरे यार, पंखा के ताईं बताई था, पंखा खराब हो जाए तो। चलो भैया, ठेकवाई लिया ना, चलो अब मेहरारू खुश रही, जिंदगी भर के ठेका ले हैं। अब बने चाहे बिगड़े, दोबारा ना हुए भैया, हम चाहे जौन हुए। ये गर्मी है बहुत, अबके सुकून मिला। कहाँ गई हो अब? आओ, फुर्सत मिल गई पूरी जिंदगी का। हाँ, कहाँ गई हो? अब ना आई है, अभी तक पंखा के मार मरी रही ना। का बाय? लियो, पंखा ले आन, पूरी जिंदगी भर के गारंटी बाय। ना लाइट लागे क है, ना जोर लागे क है, ना जरे क है, ना बरे क है। अब बैठो, अब पूरे एरिया भर में तू बताओ कि हमरे पंखा आवा बाय। लो खोलो, अपने हाथे श्री गणेश करो। हमरे के कौनो शुभ कार्य होत है तो घर के लक्ष्मी खोलत ही। बहुत विश्वास के साथ सबका बताओ। और हम तो कहित है ना कि चार मनई खवाए दियो कथा सुन के। अब तोरे घरे पंखा आए गा बा। चेक करके लाए हो ना हुआँ बकायदा से देख सुन के? और का, चूतिया थोरो हन। फिर तो ना बरे जरे? कब्भौ नहीं, पूरी जिंदगी गारंटी है भाई। सकलिए के ऊपर ना जाओ हमरे। जल्दी करो महारानी, पता नहीं काम खौर भौर लगाए हो, एकदम भपसत बा ए तरीके से, मारत बा फूंक डारत बा। जानता है हमरे घरे पंखा नहीं ना, ना, एक मारा और तपाता है। तपाओ अब, तपाओ, ले आवा हन एकदम। एसी है, एसी। अब तुम्हें और 72 घंटा लागे, निकरी है ना। कौनो काम कह दियो, सुगत ना होई इनसे कि सुगत होइ जाए, बिना देहा फूंक देहे। कुछ कह दियो तो मुँह टेढ़ कइ लेहैं, अम्मा के लगे फोन मिलाए देहैं कि ये गलत है। हम गलत नहीं, हम चूतिया हन। सारे जौन गलती ना किहे रहा, वो गलती हमरे मूड़े माथे छोप देहैं। निकरे ना इनके पंखा। यही निकरा? निकालेन तो आंधा रहा। तो ठीक तो बाय, अपने तो कहे रहे हूँ मजबूत हुए, टिकाऊ हुए, बिजली ना लागे, जरे बरे खैहस ना रहे, तो सब क्वालिटी तो बाय हमन। बढ़िया हवा है ठंडी, बढ़िया तो है। पैसा लाग बा, यहू बहुत महंग मिला बा। यहाँ लाओ पंखवा। ले चलाओ, देखो। हैजा कटो, भाग जाओ तुम यहाँ से, हमारे पंखा का नरक करे हो। और तेज हाँको, और तेज हाँको। और तेज।